सुना गाँव वाले, बहुत मजा आएगा। हमार बिग बॉस में एंट्री होइ चुकल है और टीवी चलाए के तोहन लोग हमार शो रोज जरूर देखत जाया। पूरा तहलका मचाए का आई। ई मौसा घर बनाए है, ई गाँव बिग बॉस हो, चला उठा काम करा। सराऊ नहीं थी, गाँव के बिग बॉस हो, ये सबसे ज्यादा वोटिंग हमार भइल है, ये राजा बन के हम रहब, तोहन लोग काम करबा, और जे ना काम करी, ओकरे गाँड़ में लुकारा हम छुआइब। चुपचाप उठ के चला काम करा, नहीं मारब एक तसला बता कपड़े फाट जाई। अरे का चाचा, अखिया में चाप देबे का लठिया? अखिया में ना चाप देब, बल्ले बल्ले तोहन लोग के मार के सुधार देब। अब की बिग बॉस के विजेता हम बनब। अच्छा अच्छा, गाँव के गंवार आदमी लुंगी बंडी अंगोछी खटिया लेके आया, गाँव के विजेता हम बनब। गंवार ना, गाँव में समूह आए है, दूध दही खाए है चाप के, मार के तोहन लोग के बोकला ले लेब हम। पहले चुपचाप दोनों नियम सुन ले, ये बिग बॉस के अपने नियम का हो। नियम तो हमसे सुना। तू खाना बनइबे चाचा, झिंगन बर्तन धोइया, हम खाना खाए के आर्डर चलाइब सबके ऊपर। सारे हम खाना ना बनाइब, खाना तय बनइबे, खाब हम, आर्डर चलाइब हम सबके ऊपर। यही तोलन करा अपन झगड़ा, हम जाते ही नहाए। अरे भाई, लैट्रिन कहाँ बा? लैट्रिन हउए बा, जा लैट्रिन करे के बाद ओके निक के साफ कर दे। अरे तू लैट्रिन उट्रिन करबे? जा सरा, वही लैट्रिन करा, लैट्रिन तू साफ करा। हमें जब लैट्रिन लागी, हम डब्बा उठाए सीधा मैदान में चला जाब। चूतिया सारे, तू लैट्रिन करबे, लैट्रिन साफ करब हम। का हो चाचा? का है? अरे ब्रश मंजन उंजन कुछ लाए है कि मुँहे गन नहाई तोहार? का सारे उहे ब्रश कर, रोज उहे ब्रश, मुँहे में ना झकझोर के पानी धोए धाए देते। अब हम जाते ही नीमी के पेड़े पे चढ़ के दतुअन तोड़ब और सारे कह के दांत चमका के फेंक देबो के। चूतिया सारे नहीं तो। यहाँ बैठा है, ई तसला ले जाके उठा के धरा। ना तू कुछ करते है, ना उन कुछ करते हैं, तो हम काहे रखी? जिन रखा बा, खाया तब पता चली। हाँ, तोहूँ खाया पता चली। का हो, कुछ नाश्ता वास्ता बनल, कुछ खाए के मिली? काहे तू बरस मंजन का आई है, तोहार मौसी बैठी है ना, जो बनाए हैं, कुछ खाए के मिली? चूतिया नहीं, कुछ खाए के मिली? जब अपने हाथे बनावे को चलत ही पनीर पुलाव बनाई चापब हम। जा चापा। दू रोटी भैया हमरो बना दिया। अरे तोहूँ खाना वाना खाए खोज जा, सतवें सतवें कुछ कराए ले, एक दुई रोटी पाई जाबे। जाओ सारे, तै जौन कराओ खोज कराओ, हम ना कराई बोलाई, हम अपन खाए ले। चला पनीर पुलाव बनावा तू, खाब त हम ही सराऊ। बैठ के मौजा दे तोहन लोगन, हम पनीर पुलाव बनाए भाई, जादी थरिया धोए के लगाई, चाप के खाब। खाना ना मिली, थरिया उरिया धोए मत जा। सर, जौन बनाए रहे, हम खाए के आवत हई, तब जात हई थरिया धोए। खाना ना मिली सारी नहीं के। गांव के बिग बॉस के सीजन 10 के आज आखिरी शो बाटे। सब जनी यहाँ रहा, आज हम विजेता घोषित करम। गांव के बिग बॉस के विजेता हैं झिंगन। झिंगन कैसे विजेता हो गए? दोनों जनी गांव के बिग बॉस में बढ़िया बर्ताव ना करत रहा, हमेशा गाली गलौज करत रहा, यही नाते झिंगन विजेता हैं।